चीनी बदल लेव चीनी, लोहा दाना प्लास्टिक सेटिंग चीनी बदल लेव चीनी, बदल लेव चीनी। आए गए चीनी वाले, बड़े बड़े दाना वाली चीनी। टूट फूट मोबाइल सेटिंग, फटी पुरान डिलोरी सेटिंग, कड़ा छल्ला पैली सेटिंग चीनी बदल लेव चीनी, बदल लेव चीनी। हाँ? यक्को गहकी देखात नाई है। का हमसे पहिले कोनो चीनी बदले वाला आइगा रहा, जो सबका सल्टी गा होय? अरे दादा, ई मेर होइगा होई तब तो आज पूरा दिन माछी मारे क होई जाई। बदल ल्यो चीनी। बाबा, खंडा वाली का भाव दिए हो और भूसी वाली का भाव दिए हो, दोनों के रेट बताई दियो और तनी हिसाब से लगायो बाबा। का कहो? भूसी वाली का रेट है, खंडा वाली का रेट है? दिमाग उमाग है मूड़े मइहाँ, भेजा मइहाँ कि बिल्कुल हौले हो? ए बूढ़ू, दिमाग सहिहार के बात कियो हमसे, न जौन थापड़ मारब, बैसाख भर चक्कर आई, ढूंढे डॉक्टर न पइहो। ऐसा है बूढ़ा ना, हमार चिंता ना करो कि हमरे कबले चक्कर आई, पहिले अपन होश संभाल लियो, न बैसाख तो बाद में आई, उसे पहिले त्वार तेरही होई। देखो भैया देखो, ऐसे ऐसे चिलचोथा रोजगारी चले आवत है कि अब का कही। इसे खाली बताओ, हम नीक से खाली यह तो पूछा है कि खंडा वाली कस देत हो, भूसी वाली कस देत हो। यू गर्मियात है, इनका अब्बे गर्मी उतरवाइन देब। तू नाई चिलचोथी, त्वार पूरा खानदान चिलचोथा। तुका हम चिलचोथी दिखाई थे, हैं? और का, चिलचोथी न होतिउ तो यू थोरो पूछतिउ कि भूसी वाली का रेट है, खंडा वाली का रेट है। कहूँ चीनी मइहाँ भूसी होत है? का कहो चीनी? चीनी बेचत हो? और दलिया कोई बोला रहा है? त्वार कान बाजत रहा होई। हम बोले हन चीनी और तुम सुनत हो दाल। जाओ पहिले कान के इलाज कराओ, तबे खरीदारी करो बाद में। हे भगवान, हे भगवान, अरे हमरे साथे काहे ई मेर होत है? अब इमा भगवान का करें? भगवान का इमा बिच्चम काहे घुसेरे देत हो? अरे बाबा का बताई, अरे गलती होइ गई भाई, हमसे गलती होइ गई। तुम बोले चीनी और हम जानेन कि कोनो दाल बेचत है। अच्छा बाबा माफ किहो, जान लो हमसे गलती होइ गई भाई। गलती होइ गई रहा तो ठीक है, अब अपन तू रास्ता नापो इत्थी से ती, तू पूरे धंधा के वाट लगाई दिए हो सवेरे सवेरे। तो बाबा चीनिये के रेट बताई दो तो तुम्हार गुस्सात हो। 40 रुपया किलो। और लोहा से? लोहा से दुई भर। लेकिन बढ़िया लोहा होई तो, मोटा वाला, ई पत्तुर नाई लीत है। अच्छा बाबा, तो तू तनी ऐसे ठा रहा, तनी अपने लड़कवा के यहाँ भेजे देते हैं, हमरे यहाँ लोहा परा है, और बढ़िया लोहा परा है, मोटा वाला। ठीक है, जल्दी भेजो, काहे से टाइम बहुत होइगा, पहले तो समय बहुत बर्बाद कर दिए हो हमार। बस बाबा, 2 मिनट खाली तू ठार रहो, हम तुरंते भेजे देते हैं कलमुहा के यहाँ। उतरवाओ बहू, उतरवाओ, नहीं तो ऊपर ही बहाई दे तो यही नीचे पापड़ होइ जाई हो। हैं? बड़े बड़े बहे जाए गदहा सार काहे कच्चे में हो। मने सार बित्ता भरे के है, सार बोली देखो सार बोलत है यू। अरे बुढ़ऊ, कबिलैबे छटियो कि उतरोइबे करियो हो, मुड़वा टूटा जात है हमार। सही बात बताई तो लागी गुस्सा तो उठाई बहाई देब अब्बे तुरंत ऊपरा। अरे पचांगुर के औलाद, हमरे ऊपर का है, वहर जगह नहीं परी, वही थी पटक दे उठाई के। मुँह सार देखो बाया है, जनो इंडिया गेट। हमार तो सब करम होई गा है, खोपड़ी बिल्कुल टूट गए, और तुका मजाक सूझा है बुढ़ऊ? अरे नाही, नाही भैया, नाही, मजाक काहे सूझा है हो? तुहार मुँहा खुला रहा, भूख का मेर के वही मारे हम कहीं बैठन। हाँ तो अब ज्यादा तीन पाँच न करो, और एक चीनी सीनी जौन देखो तौन देव, चली लेके घर का। अरे हम चिनिया तो देबे करबे हो, कहूँ देब ना, लेकिन ये बताओ तुम लई की मजे हो, कोनो बर्तनो वर्तन तो नाई लाया हो? अरे तुम ओके चिंता ना करो, गाँव में ठाड़ हन, कहूँ परदेस में नाई ठाड़ हन, जेबे दौड़ के ले अइबे, पहले जोखो तो, और एकर रेट वेट बताओ तनी। लोहा से दुई भर तो देत हो, अम्मा कहिन है। हाँ, लोहा से दुई भर देत है। यानी कि 1 किलो लोहा तो 2 किलो चीनी है, 2 किलो चीनी देहो 1 किलो के लोहा के। नहीं, 1 किलो लोहा के 2 किलो चीनी नहीं, 2 किलो लोहा के 1 किलो चीनी दीत है। दिमाग ना खराब करो बाबा, अबही तुहिन अपने मुँह से कहे हो कि दुई भर दीत है। हाँ, तो हम तो अबही कही थे कि दुई भर दीत है लोहा से। तब कहे कहा तो कि 1 किलो लोहा के 2 किलो चीनी नहीं देबे, तुहिन तो कहे हो कि मने लोहा से दुई भर दीत है। हाँ, कहा तो है कि लोहा से दुई भर दीत है, लेकिन यू थोड़ो कहा रहा है कि 1 किलो लोहा के 2 किलो चीनी दीत है। तब तुहार का मतलब है? हमार मतलब यू है कि 2 किलो लोहा द्या हो, तब 1 किलो चीनी पइहो, तब होई दुई भर। अरे यार, का बताई, हमरे अम्मो वही मेर के हैं, कोई नहीं कौने नसुड़हा से कोने कस बात कही दी है, उन्हीं का गोराई था, "अम्मा, ओ लियो चीनी सीनी, हमका नाहीं लेत है, हमरे कुछ समझ में नाहीं आवत है। कहे रे गइबहा बांग लगावत है, आई तो नाहीं रहा है। और कहे नाहीं लिहे चिनिया, मुँह फुलाए ठाड़ है। चीनी का ली, तू कोने कस के बात कइ दिहो, कहत रहो कि कहीं नहीं कि मने लोहा से दुई भर दीत है। अब हियाँ आयन तो हम कहा कि 1 किलो लोहा के 2 किलो चीनी देत हो, तो वो तो बुढ़वा कहत है मने नहीं, मैं नहीं दीत है। तब कौन मेर दियत है? कहत है मने 2 किलो लोहा देहो तब 1 किलो चीनी देबे, तब होई दुई भर। आय बाबा, तोरे जबान के कोनो वैल्यू नाहीं है का? अभी तुहिन अब्बे कहे रहो कि लोहा से दुई भर दीत है। काहे नाहीं है? हमरे जबान के वैल्यू काहे नाहीं है? हम कह रहा है कि लोहा के दुई भर दीत है तो कहूँ अभी हम अपने वादा से कहूँ मुकरे थोरो हन। हाँ तो ला दियो दुई भर, 1 किलो लोहा होई तो 2 किलो चीनी दियो। हम तुमसे ई मेर कहाँ कह रहा है कि 1 किलो लोहा देहो तो 2 किलो चीनी देबे? हम दुई भर कह रहा है तो ई मेर थोरो कह रहा है। हमरे दुई भर के मतलब यो रहा है कि 2 किलो लोहा देहो तब 1 किलो चीनी देबे, तब होई दुई भर। ये ल्यो, कइ ल्यो बात इनसे, एक से एक लुटहा आवा करत है। एक काम करो बाबा ना, मिर्चा के बुक्की लावा करो, और जहाँ आदमी का देखा करो कि हमरे तिया आए हैं कुछ खरीदे, बस उनके आँखी में झोंक दीन करो, और उनके पैसा होए तो उन छीन लीन करो, ई मेर काहे बेईमानी करत घूमत हो। ए मतलवा, चल उठा लोहा रे, न लेब चीनी सीनी, चीनी आई गे बाजार से हमरे। ठीक है, उठाई थे उक्का, खोपड़ी तुरवाई दो और उक्का फिर। चली थे अम्मा घर का। हे भगवान, हे भगवान, आज हम किके मुँह देख के तके घर से निकरे रहन जो इन्नर आदमी से हमार भेंट होइगा।